बहुत बढ़िया बनावे थे, क्या में सरवा? टेस्टी डार, नीमक मरचा कुछ ज्यादा। अरे लिया बताइए, लिया, खाना बन लिया, लिया। अरे लियावत है बाबू। ले, जा, ले, ले। गिर भरा गोड़ो तोर ले, खा खूब। ले। उधार यहाँ एकदम। अरे मुसरवा के खाई हो, मुसरवा के खाई, तू खाबा कटहरे का कोआ, मुसरवा के खाई। का काका? का बच्ची? कहाँ जात है? जात है घरे। हैं? हाँ, दुकानी करे, दुकानी। और बतावा, हाल समाचार का हाल? हाल समाचार बच्ची कुल ठीक ठाक बा। वही आलू बम बनावा जात है। आलू बम? आलू बम का आलू दम? अरे वही आलू दम। वह हमारे पता नहीं। कैसा राजू, तू जवन हो ठंडिया में दुबरान जात है, एक गर्मी में दुबरान रहा, सही बा भाई, खाना पीना कम खाथिन मनई। ठंडी में चाप दूध रोटी, जोन्हरी के रोटी, सब साग खाथिन, मोटाई होत है। का भा, कैसन लटका जात है? हमरे घरे दूध ना है। दूध ना है? कहाँ से खाए? बाजरे रोटी ना हो, कहाँ से खाई हमने? तो बजरिया बोए रहा, धिवा पू का करे? कुल चिरई चर ले खाए गन, चिरई ने चुई चुई ने ले भाग गन कुल। पूरा खेतवा? आय हो, मैं हाँके ना रहा का? अरे, मरे अड़ी बची डंठा। हाँ। हाँ। अरे, राम राम। हाँ। पूरा खाई गइन। पूरा खाई गइन। अरे, गाँव का कुछ हाल समाचार और सुनत है कि बस गाँव में ऐसे? बहुत चिरई होत बाटे कि उनकर मेहरारू पकड़ाई बिस्तरे पे। अरे, घरे में पकड़ाए रही, हम पकड़े रहे। तू पकड़े रहा, तो पूरा गाँव जानता। हाँ। नया समाचार कुछ सुना है? नया समाचार ही बाटे, उनके मेहरारू लड़की हो गया, हो गई। अरे यार, तो पूरा गाँव अन्नोर भव, बेचारी के सास लड़कियाँ ना होत रहन। ना, एकदम खबरी लाल देखा दी का? पोस्ट ऑफिस माने देखा दी का? जय राम पक्का। जय राम चश्मा भैया। कहाँ से लौटा है? बड़ा हालत पंचर देखाता। अरे, नवा नवा पैंट पहिरा का? अरे, जब हमरे मेहरारू लड़का थोड़ी है, नवा नवा पहिरब। ओए होए। और का, कोनो प्रोग्राम बा का? प्रोग्राम ये रहे ना, हाँ। अपने घरे आलू बम बनवाई है। अच्छा, आलू बम, आलू दम? आलू बम। आलू, अच्छा, मतलब तो हम अब है अगले सिस्टम, लड़कन वाले सिस्टम में चलत है। था बच्ची, अरिया बताइते। हाँ? सुना था कि तोहार सदिया तोहार बहू करौते ही ना हन, बेरी में बुढ़ान चला जा, चुचका चला जा, ढिल्लोन चला जाता है। सदिया बियाह कइ ला अपन। का करबा, कह के अच्छे चलिए, एक बार रोबा थाना में लिया चली बजही फालतू में। सही कहा था। हाँ, भैया, अरे भाई इतनी बार देखा, इतनी बार ये चार ठे पैदे के कुकुर के नशा दौड़ता। हम तो हाँ? लल्लन के देखा, लल्लन के। लल्लन के देख ले, वो तोहरे आँखें के सामने। तीन ठे पैदा करे, नीमक घरे माना है, रोज मेहरारू बर्तने से कतौ हर थरिया परात चलत है, कतौ हर जूता चप्पल चलत, ए सही है। हम तो सब सही आदमी गाँव में ही है। सदिया बियाहवा कइले कतौ पटरी पर हमरे नजर में लड़की बाटे। वो एक बात कक्का बताई दे, बतिया तो सही है, कतौ बाटे नजर में। अब अरे, हमरे नजर में हम सुना लड़की है। बतिया, हम बहुत परेशान है राजू मेहरारू बिरिया। हाँ, मालूम रहा, मालूम रहा। वो तो हम उधर डायलॉग मारते रहे जौन हो। हाँ। हमरे नजर में कम से कम तीन चार लड़की हैं। तो ये का चाहे हम माई? ना, इधर तीन चार ठे ले लेने। तो ऐसे कोनो गोड़ दबाई है, कोनो हाथ दबाई है, कोनो मूड़ दबाई है, कोनो खाना बनाए दे। अरे, जितना खर्चा चार मेहरारू राजा दशरथ हम थोड़ी भाई, चार ठे रख। अरे, वह राजा दशरथ, देखा, हम बुढ़ाई में चार मेहरारू रखे, अब एक मेहरारू लड़की पैदा भा है, हाँ। दूसरे के मेहरारू लड़कियाँ पैदा भा है, तीसरे की मेहरारू के कुछ ना पैदा भा है, चौथी मेहरारू वो कुछ पैदा ना भा है। लेकिन एक नवा नवा ताजा ताजा लड़के भाई, काल है। अच्छा, काल है लड़का भाई? हाँ। तब काहे लड़किया पैदा तब करे? अछवानी घोर के मारा, तब कौन दिक्कत बा? अरे रुका तू, एन्हे जा, जा भैया तू जा, जा, एक कक्का है, इनकर बात समझ ना पउबे। अच्छा, अच्छा, चले कक्का, अच्छा, और ठीक बा? अरे, जय राम, जय राम। ठीक है, पियो ना रखा है। पिए कहाँ मिले राजू, बड़ी कड़की बा। अच्छा, अच्छा, ठीक, चला, ठीक, जा। तू तो यार हमेशा नशा में रहत है। तू जवान हो, ओके जहाँ अब नशे में बात, ओके मार एकदम गांज इनावत है, झूठ साँच बतावा, मजा लेत है ओकर बेचारे के। हाँ? अब ला ओकर बियाह करउबा तू, गाँव भरे वाले करवाई नहीं पाऊँ, ओकर चला तू बियाह करवावे। हम बियाह कर दे जाने, लेकिन ओकर बाबू मनता ही ना बियाह करे, उनके बाबू दतवा ही ना, वो दिन अंगूर खात रहे ने, अंगूर ऐसे फोड़ फोड़ ने, ऐसे चाट रहे हैं। हाँ। हाँ। अब हाँ, खबरिया के बारे में कोई ना सुना। अरे, कैलेंडर के पतोहिया। कैलेंडर? हम कैलेंडर नाहीं पढ़ित। कैलेंडर पतोहिया राजू भाग गए। मैंने कहा थी कैलेंडर, हम नाहीं पढ़ित कैलेंडर में। अरे नदिया किरवा वाला कैलेंडर। अरे नदी तीरे कैलेंडर बहुत फेंक रहा था, मैं जाना था ही। लेकिन हम कैलेंडर नाहीं पढ़ित, सीधा मोबाइल में देख के काम चला जाइत है। हमहू पागल है, हमहू पीत का, हमसे ऐसे बात करत है। कैलेंडर मेहररुआ भाग गई आशिक के साथे। कैलेंडर नाम, कैलेंडर नाम हो राजू के, कैलेंडर कहा, कैलेंडर, कैलेंडर कब से कहा थे? देखा, सब कैलेंडर नाम हो, कैलेंडर कहा थे। हाँ। उन्हें तमऊ कहा थे। उनके मेहरारू कब हो गए? भाग गए दूसरे के साथे। टेसनी पे ओकर फूफा देखे रहेन, आ उहीं जौन हो फोन लगान, कहो कहाँ जात है, लिया के ये फोन लगाई बतान, "भैया हम तो कतौ ना, हम तो घरे है।" अरे, कहाँ तहार मेहररुआ टेसनिया पे का करत है? अरे। दौड़ारी करेन भैया, जब वहाँ पहुँचत पहुँचत ट्रेन है छूट गई, जाने? अरे राम राम, ऐसे ना, कहिया के बतिया हुई? अरे अबे परसोइया के बतिया है। केकरे संगे भाग? गाँव में हल्ला ना करे हैं कि मतलब भाई कतौ अगर लौट आवत सही बा, हैं, पूछ पाछ। केकरे संगे भाग है? अब पता न कौने साथे भाग गए। का थे, दू चक्का से साइकिल से रही? अरे, इधरिया साइकिलिया से गए हुई, बगैचवा गाड़ी से गए हुई, हमें का पता। टेसनिया पे ओकर फुफ्फा देखे न, बस उहे बतान है। ट्रेनिया कौन है, दू चक्का कि चार चक्का ट्रेनिया? कक्का देखा, जौन हम मूड हमार खराब करत है। मजाक होता। लेकिन भैया, सीरियस वाली बात बताओ, कैसे, काहे भाग गए? ओकर मन से तू सही ना रहा का? सही रहा कक्का, जानत हऊ, बहुत चमक धमक वाली लड़की लियाए रहेन, अब का करबे? अब ऐसे हमरे गउँवा में एक ठे रहेन, चमक धमक वाली मेहरारू लिया रहेन ने, उ गहना धरे सुहा, अरे देखा थे, पहले सोनारी के गहना साना बेच बाद निकले धीरे से। हाँ। ऐसे हमरे गउँवा बड़ा। ओके बहुत सब रोके, लेकिन रुकी ना आई। राम, राम, राम। हाँ, बच्ची, चलिए अपन आलू दम बनवा ली, टेंशन नहीं जा, तुम अपन काम धंधा कर, जो। अब कहा थे कक्का? हाँ? पैपिया फैलाए दा, खेतवा हमार भराई जाए। बच्ची, पैपिया फैलाए दे जाने, ओ दिन बहिन महतारी कुल गरियाए रहे, हमार पाइप फारे रहने, इहिना तो ना फैलाई तब। अरे भाई, हम फारे रहे, हमरे ऊपर क्रोध निकल अरे चाहे जे फारे, लेकिन काहे फैलाई हम? जब तोहार काम रहे, ताहे फैलवाए ला, फैलवाए के बाद अपन पाइप हमार उठवाई धई घरे में। चिथरू के लड़कवा राजू के दिन भर खेलत रहा, तो ओके पता न कौन मजा आवा, सार उहिम चौंक चौंक पानी निकाले थे। चौंक चौंक, लेकिन इतना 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 मोटा सा टेंगारी, टेंगारी के मन कर जैसे ओ दिनवा हम छता पर सुने, बहिन मतारी खूब गरियावत रहा उनके दुआरे जाए के, हैं? खूब गरिया रे। लगे ना देबा तब हम दे दे, देखा कक्का बहुत झुरान जात। अरे राजू, जब तोहार भरे को तो हम बताए, हमारे पाइप फैला के भर दे तुरंत ही, और हमारे पाइप तुरंत बटो धई दे। हाँ, ठीक बा, ठीक बा, हाँ, ठीक, जा। कहियो यार, कम से कम 1 बीघा पाइप बस रहल यार, ओको धीरे धीरे काटत काटत इतना बड़ा पाइप कैसे छोड़ भरे के, यहाँ से ना ली तो कितना ना, तो हमार जिम्मेदारी रहे न, केहू फाड़ दे तो गोड़ काट देब ओकर सारे के। हम ये कह रहे हैं, हमारे जे पाइप काटे ने, और गांड काट दे, लेकिन सारे कौन ना माने। जो। चला ठीक है, तो हम आज भर लेबे। ठीक है, जो। ए पतोहिया, पतोहिया रे, देखा, देखा, पता न कन्नी का गरम करत बाटे, सुनबे नाई करती नानी। ए पतोहिया। का बाबू? का है जाई? या? का भा, कैसे इतना गुस्सा था? एक पकड़। जो आलू दम बनाओ, आलू बम। जो आलू बम बनाओ, और ऐसन बना, ऐसन बना, ऐसन बना ना, पूरे दुनिया में ऐसन ना आलू बम खाए ना होबे। इतना पिया देखा दे, इतना मसाला देखा दे, बना बढ़िया से फेर के। बना। आलू बम? हाँ, आलू बम, आलू बम, इतना पिया, इतना मसाला बने, आलू बम फेर बनाओ, कुल फेर बनाओ जो। अच्छा। हाँ, जल्दी बना के ले, ऐसे, ऐसे ना, उंगली खा ले जाओ, उंगली, और ऐसे कहिए, जो। अच्छा, बहुत बढ़िया बनाई बाबू। हाँ, बहुत बढ़िया, एकदम टेस्टी था, टेस्टी। तू टेंशन जिन ले बाबू, जाना था? हाँ। जितना बढ़िया होइ सके, हम उतना बढ़िया बनाई, हाँ, ठीक है? हाँ, हाँ, एकदम पेट भर खूब खा, खूब मन भर के। हाँ, पेट खूब बढ़िया बनाई, तू टेंशन जिन ले, ले जावत ही बनाई के। हाँ। अरे, कौन, हाँ, ए, इतना बड़ा गुड़िया नहीं, इतना बड़ा, है, है, जो ऐसे कहीं खा पड़े, लेकिन मार भगा दे। का बरे, कैसन चला जाते? कैसन चला आए, कैसन कबो ना भाई? अरे बाबू, हथवा मोच लग गल लाल। देख, कहाँ लगा? देखी, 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 देखी। ठीक है ये। देखा, सारे देखा, घरे आवे बहाना सारे देखा था, कहाँ थे हाथे मोच लगा रहा, देखा था? तो चूती बना, इलाके का में जूते, का में जो? नहीं बाबू, छुट्टी लेके आ रही। अरे, जितना छुट्टी लेके आए, मालूम है, तू मेहरारू देखा जा है। ये बता, तैक नहीं हम रहने, चीनी मिल में काम करते, हमार हाथ चलक ने, हम देखने, ला के मैं खींच ले। हाँ, हमार हाथ दबान नहीं बताए थे। अच्छा, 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 तो तोहार हथवा तो ठीक बा। हाँ, छुआना तब खींच ले, छुआना तब खींच ले। जाने, अच्छा। तैक नहीं ना, तरीके से लगे घात, तुरंत तैक, हाँ, घरे बैठ जाई। बकचोद साले, ई कामे जो, ई लगे कामे जो। नहीं, हमने जब छुट्टी लेके आली का थी। अरे, कैसे कामे ना जाओ, घरे यहाँ रहा ना रे भाई हम। चला भाई, तालू दम खा जाए। हाँ, जो, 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 जो। नहीं, हम ना जाब। जो। अबे, सुबेरे से खाना नहीं खाए, खाना वाना खा ले तब जाब। हाँ, खाना वाना ना, खाना खत्म हो गया, हम वैसे कब से नमकीन, गोर से नमकीन वहाँ खा भाई। जो। नहीं, हम खाना खाए तब जाब। खाना खाया। भले सुन, ते कामे जो, इलाके जो, हम उठ, उठ, इलाके जो, जो इलाके। अरे बाबू, खा ले तब जाते हैं ना। कामे ना आ गए तो हमारा भाई बड़ी मार मारे, तू चला जा, आराम जो, जो। अरे खा ले, एक बेला हो जाए तब जात है। एक बेला कैसे, एक बेला पैसा कम दे। एक बेला पैसा कम हाँ, तो दे। एक बेला तो काटी ले अब, एक बेला के पगार कट। हाँ, कैसे काट ले? तहूँ फाड़ दे, भूख फाड़ दे। ई लागत है कामे जो, पहले कामे जो। ना जाब कामे, ना जाब। जा, जाते घूमे, ना जा। हमरे घर ते गिरा, जो भाग, जो, जो। कहाँ को भैया बना? कहाँ पतोहिया बनाए? हाँ बाबू, आवत हई। लगाओ। कैसन बाबू? बाबू? हाँ, लिया, लिया दे। हाँ, बन गए, बन गए। खा ला, खा ला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बाटे। निक बाबू? एक नंबर। अच्छा, खाए ला, और चाहे ना तो और ढेर बनाई तोहे बदे। हाँ। हाँ, बताया फिर ना। एक खा लो ना, एक बार तो फिर जाओ। हाँ, ठीक है, पहले उतना खतम करा, चुका जैसे वैसे बोलाया ना। बहुत बढ़िया बनावे थे, क्या मसाला टेस्टी डार हुआ। नीमक मरचा कुछ ज्यादा। अरे लिया, बताइए, लिया, खाना बन लिया, लिया। अरे लिया, आवत है बाबू। ले, ले, ले। गिर भरा गोड़ा तोड़ ले, खा खूब। ध्यान, हाँ, एकदम। लिया, बताइए, लिया, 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 लिया। अरे बाप रे, हाँ। अब जिन मांगा बाबू, अब इतना ही है। खत्म हो गया? हाँ। कढ़ाई पोंछ लिया ना? हाँ, कढ़ाई पोंछ लिया है। अपना बिना बना लूँ, सर। जाने पता अपने भी दूसरा बनाइला। ए कक्का, कहा थे ने, बाबू कहना तुका दे दे। का दे दे? हाँ, तुका। हाँ, सब बचो ना आवे। आज ऐसे बचो क्यों ना देवे क्या? आज हमारा उपवास दिन हुआ, हम खाना खाब खाली। हाँ, तो उपवास हो, उसे का मतलब राजू? अरे यार, उठ ना सकते खटिया पर से ना। खटिया पर से ना उठ सकते? नहीं, हमारा उपवास चीज हो गए, हम कदम उठ ना सके। तू दूसरे घर देख ला। पतैया बर्फ बना ले। बढ़िया बनाए रही। पानी लिया, पता है, पानी लिया, पानी। आई हो बाप, हाँ, हमार पेटवा कहीं गुड़गुड़ गुड़गुड़ करत बाटे। अरे, अरे, क्या हो? हम है बाबू, हम। ये का देखा रे भगवान, ये समय नौ लगे ना, बताओ क्या जाई खेते कियारी में। करेजा, अब हम राती तोहरे घरे न आइब, जवन तहार कुकुर हउ ने, छौंक एकदम मार चुतरे धरे है। अब जानतू, अब दहिना चुतर काट रहा, बावा चुतर अब ना कटवाए, जानू। हाँ, हिम्मत ना आए परत एकदम आवे की। कौन हाँ, दिक्कत ना है? हाँ? हाँ, चला ठीक बाटे। हाँ, हाँ। हे, हट। ए, कहाँ बैठा था राजू? अरे। हाँ? मखता? अरे, कहाँ जाई अब, कहाँ जाई, कहाँ जाई, कहाँ जाई? लैट्रिन बाथरूम बनवा है, ओहमन जा। लैट्रिन बाथरूम बच्ची मार खाली ना बटे, हम वहीं बैठ जाते जाने। ए, हमरे खेत में ना बैठे, खुजा हटे। अरे। ये हमरे खेत में आवा से ना गए। कब कक्का? हाँ, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। कुछ ना? हम तो सही है, हम तो खाली कैसे रोवत रहा भाई के? हाँ, रोवा के एक्टिंग कर दे, कैसे रोई थे हम। रोवा के एक्टिंग ना करते रहा, कुछ भा है, का भा है? ना, कुछ ना बाबू, कुछ ना बाबू। बहकावत है ना, का भा है? बच्ची है, कुछ ना, कुछ ना। हम जाते घरे छोड़। चिवतिया जिन बनावा, का भाई बतावा? बच्ची बा का बताई, यानी हमरे बहुते कुल्ला लाग रहा। हाँ। हम धोती में हग दे, हमारा बेइज्जती होए पूरा गाँव में। इमे बेइज्जती वाली कौन बात है राजू? हाँ, छोट करा ना हगत रहे, तो हगो पकड़ लेत रहे। नहीं बच्ची, हमार बेइज्जती हो गया, हुए पतोहे बनवाए खा ले आलू बम जाने। आलू बम? हाँ। हाँ, जब आलू बम खाओ तो बम विस्फोट होबे करबे। मतलब जैसे वो पूरा बना रहा कराए, पूरा खाए के मंगाए, मंगाए। अरे तो का कर पूरा खाई गए, थोड़ के ना खाई पावत रहे। बच्ची घर में बेइज्जती हो जाए अगर पहुँचब तो। अब बेइज्जती तो होबे करे, जा देखा। वो तो ये रे। का बाबू? यहाँ आओ। का बाबू? यार भाई। का भा बाबू, कौनो बात हो का? कहा था जितना मसाला वाली यार कुल डाल दे रहे हैं। हाँ, तब का? और प्याज कुल डाल दे रहे हैं। हाँ। तब, तब, दौड़ते हैं हम। का भा बाबू? देख रे बजा हम कहे जवान जी, तोर, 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 तोर ना है, लेकिन पूरा कट्टा कुल जोक दे, हमरे गरम कहे के बाद बुड़ू, बुड़ू खाए, हम आगे लागे, पेंटा भाग दे आई, धोती भाग दे आई, चड्डी भाग दे आई कुल। अरे बाप रे, छी, छी, छी। धोती लुंगी में कुल हग दहा बाबू तू। तो का? अब देखा बाबू, हमार गलती मन का है? अरे तोर गलती है, जब तक हम कहे कुल ना दे, मतलब तक कुल ना दे। हाँ, तो तू कहे रहा कुल नाई दे। अरे, कुल नाई के मतलब आधा कह रहे मन से। थोड़की थोड़की। तब आधा त ना, रोजे बनाई था। तू कहा आज ऐसन बनावा पतोहू, ऐसन बनावा पतोहू, जिंदगी में पहली बार वैसन आलू बम होई। अरे मतलब जिंदगी में पहली बार वैसन आलू बनत रहा का पूरा जो अच्छा, ई ना, चाहे जैसन बना होए, लेकिन खाए भदे तब तक मलछमन गिना एकदम जैसे शैतान होइ गया। एक दाना ना छोड़ा, एक आलू आँखी में ना छोड़ा। द पतोहू, द पतोहू, केतना खाए रही बतावा? एक कराही पूरा चट कइ दे। कहाँ जाए? हम्मा त पता ना लगा कराही सन खाई है। हाँ, तब भाई ना पता लगा, तब पता लागत। अब ये है, खाए के एकदम गाड़ी ल खाए लेहन नटई फार के। अब जा हगा मूता, हम का करी? धोती में हगा चाहे चड्ढी में हगा, हगा खूब।